हम का करी हमार बच्चा, हमरा निरहू के पूरी बहुत नीक लागत है। यही पितर पख में यहाँ तो करे है, "अम्मा पूरी बनाइ दो, अम्मा पूरी बनाइ दो।" उनका एक ठो मेहरारू है खौहटी, अरे कुछ बनावे के जब कहि दिया, ये तो चौंसिया के भाई खात ही। वह दाल भात सब्जी रोटी, वह दाल भात सब्जी रोटी बनाए बनाए धरत है। हमार बच्चा कहिन कि अम्मा हो, हमें पूरी बनाए के खवाई दो। यह बनाई तो बुढ़ापा बहुत खराब चीज है भैया, बहुत खराब चीज है। भगवान करे साथ दुश्मनों को नहीं आवे बुढ़ापा। अरे राम हो, आजकल का जवन जुग जमाना है, ठीक है कि पतोहन का कुछ बोलो ना, मुँह ना खोलो उनके लिए, उन्हें कौनो काम ना करे कहो। अब अगर जो करबो करिहैं ना, अरे दादा, तो वो चूल्हे पे खाना न बनइहैं, चूल्हा पे खाना वो न बनइहैं, चाहे जवन होइ जाए, उनके लिए गैस चाही, ठीक है। और न मसाला पीसे कहो, न करिखा बर्तन माजे कहो, ठीक है, उन्हें गैस चाही। और ओकरे बाद में मिक्सर चाही, डकाई का दादा घर से बोलत है, मसाला तनी घरी में पीस के धई उठत है। हम तो जरा जाए बहिनी लोग कहम नाई चाही ना, हमार जिज्जी लोग जितना जनी देखत है वो, जरा जाए हम कब्बो मशीनी में डर के मारा मसाला उसाला पिसबे नाई करन होई है, पतोहिया हमरे घर से पीसत है, हम तो डराई जाई थे पीसे लागत है तो हम बहरवा निकल के जाके बैठी थे। लाओ दादा बनाए भन है बेटवा बोलाई दे खाए लिए, नाई तो जौन मोटकी हमरे है, मोटकी हमरे काल कइ दे। हमरे निरहू भैया के बच्चा बड़ा दुर्दशा रहत, हमार बच्चा ना बार कटावे पावे, ना कपड़ा अपने मन के पहिरे पावे। अरे जो कहूँ कपड़ा पहिन लिहिन, जा तो पुरुष वाला, जा, जा हीरा बन के जा पुरुष वाला। अरे दादा काव कही, ऐसन खवट मेहरारू मिली, हमरे बच्चा किस्मत फाट गए। ए भैया निरहू, निरहू हो, ए निरहू भैया। अरे माई, आज ते पूड़ी बनावत है? अरे बच्चा, का करे हमारे पुताऊ, कहिया से कहत रहे हो कि कहाँ तबलदार का नानी से कि पूड़ी बनाए ढारो, पूड़ी बनाए ढारो, पूड़ी बनाए ढारो। वो पूड़ी नहीं बनावत, वहाँ दाल भात सब्जी रोटी, दाल भात सब्जी रोटी उसुन के ढाई देता है दोनों टाइम। डकाई के थोक पतुआ हुआ, मेहरारू हुआ कि इनका खाए के जीव नहीं कहत कौनो चीज। कम नाई चाही भैया लोग, हमरे गाँव में यहाँ बहुत पतोह आई हैं। मेर मेर का नीक नीक बनइहैं, अपनो खइहैं, सासा ससुर खइहैं, नंदी नंदा खइहैं, घर भर खइहैं आपन। और हमरे एक जनी आई, अरे उनके काव कही, गोड़े में तनको कनाई न लागे। देखियो अम्मा, बचाए जौन है, धुआं उआं ना लागे चूल्ही के, नहीं तो एक बवाल और कई के बैठो तू। अरे हमार बच्चा का करी, अखिया खोलाए रहे, सोचे रहन धुआं उआं ना लागे। गएन गैसवा देखे, हमरा देखेन डर लागत है, हमका तो जलाई न पइबे। कान का दादा जलावत है, भक्क से एक बैग होत है, बड़ा लागत है। हम तो देख के डराई जाइत है, हमरे बस की बात नाहीं है कि हम गैस फैस पर खाना बनाई। हमें चूल्ही बनाए बहुत नीक लागत है, हम चूल्हे बनाई थे जिंदगी भर से, सोन सोन खाना बनत है और लड़के भर पेट भर खाते हैं। जानू हमरे बस की बात नाहीं, हम गैस वैस पर बनाई। देखे से बच्चा, तू कब से कहत हो, पूरी बनाई दो, पूरी बनाई दो, पकौड़ी बनाई दो। अरे जैसा तोहरे मुँह से निकला से तैसा जवन मियर घघुअट के चढ़ काटत है कि अब काव कही। हम काव घघुअट लिए थे, काव ना चढ़ काटित बाटे, काव हम घघुअट लिए थे हो? तोरे मुँह में बक्कुर फूटा है, नहीं तोरे बोली निकला, दही जमावा है तोरे मुँह में यहाँ। देखा हमरा सामने टनटनायो ना, एक बात नोट कर लिहो। जानू कि ना, हम पकड़ के झोंटा पटक दे वही लागे। नहीं, नहीं, ये हमें चार बात दबावत है, काहे दबावत है? ई बताओ, हम सैती माजी बनाई खवाई, कुल घरहू बहरो काम करी, और कहिए पूरी बनाई दो, पकौड़ी बनाई दो, समोसा बनाई दो, हाँ, सोहिना बनाई दो, तो हम कहाँ बना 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 खवाई पाई? रोजे तो इन्हें कुछ ना कुछ खाए चाही, बड़ा कमासुस, बड़ा लायकदार है ये। लायक हमें झुलनी झबियल गढ़ाए है, हबियल गढ़ाए है, वहाँ कपड़ा लत्ता खरीद के हमें दिए है, हमें गांजे है एकदम से ती। अरे हम का चार बात दवाई थी, अम्मा नाई देखत दिन तू काव करत हो? अतना दिन से कहत रहन कि पूड़ी खाए के मन कहत है, पूड़ी खाए के मन कहत है, अब उनसे महतारी में नाई बर्दाश्त बा, वो अपना बनाई तो गुस्सा नाई लागी, ये उम्र में जब काम करिए। खबरदार हमारे लड़का का ऊट पटांग बोली भर ना, जान जाओ तो तुम्हारा भाई जवन है, ठीक है, नीरज मनीष को नहीं बोले, हमारे लड़कन का खबरदार बोले भर ना। आयो तू अब्बे, आयो तो तोहार हम बताई थे, चली थे हम नौके घर पर। जाओ हमार भैया, तोहरो किस्मत फाट गए। 10 फोटो देखे रहा, तुहे कौनो नाई पसंद आए रहा। ये नहीं तुहे पसंद आए गए, नहीं तू धाई धमके रहा कि नीक है। जाए दियो अम्मा, सही बात तो ई रही कि बदिया में यहाँ कौनो सारे अइबे नहीं करत रहे, बर देखो हुए आई बंद होइ गए रहे, तो हम कहा जिंदगी भर रड़ुआ रह जाए, कोई तो जौन कुछ मिलत है वही बियाह कैले और का करी। तब झेलो का करबो, तोहरहू मोटाई चढ़ी रही। तो जब कहा कि हम भैया बियाह कर लियो, भैया बियाह कर लियो, लेकिन तू कौनो फोटो देखा पसंद नहीं करते रहो। वही का बोले था छैलुआ के साली के पीछे फरार रहो, वही छैलुआ के साली, और वह चली गई भतार काटी, देखाई कहाँ। ठीक है, बियाह के झांसा दे दे के तुहई, अमाइस बर्बाद करी, ना बियाह करिस, ना गवन करिस। जाए दे माई, अब जौन भय तौन भय, तो का करी, अब कैसो काटे खाए, लड़के पड़के चलो हैं, अपन ऐसे जिंदगी कट जाई, का कीन जाई। गाँव महिया जे देखत है, ते थूकत है कि तहर तहर लड़का कहाँ है? अपना कैसन हो बिटिया, तहर कैसन है पतुआ, कौन में ले आयु एकदम से, जैसा लागत है नाली नर्दम गिरी रही, उठाए लायु। अच्छा अम्मा, चली जौन है, देखी कहाँ गई। अब आज वो फूली रही है संझा भर। फूली रहा चाहे पचकी रहा, ठीक है, दो ठो छड़हट जौन बाटी ना, वही दो ठो छड़हट के पीछे वनहु दीवानी रहत ही। अपने मन का घूमत टहरत बाटी लेना, तोहरो मना कहा तो उठाई सोटा, तोहरो गोड़ हम छपक देई, पर तू ही हौ हरामी घर भरे में जाने, तू ही मुड़े बैठाए हम ना, इनका जबान नहीं करत, हम पकड़ के इनका बुलबुली उखाड़ लिए। अब जाओ, आओ कहूँ ना, खाना ना गरमा गरम खाई लो बैठ कहिया, जानो, अब बहुत उनका टेंशन ना लियो, बहुत चरचराए है तोहरा जवानी। अरे वो गुस्सान होई, आज खाना वाना ना खाई, मनावे के पड़ी 1 घंटा में। बस, बस, यह तो मुड़े चढ़ाए बाटा मन है, यह मुड़े चढ़ाए हो। यही से आज मुड़े बैठी हैं, तोहरा कपार फोड़त हैं तोहर। ठीक है, ऐसा निभाए तो ऐसा निभाओ, का करबो? बड़ा सलवाने पा हो, यह उतान हो।